अरे दादा हमरे कहिन कि भइया सोवा कर मोहारे, हाँ दादा हमरे कहिन कि भइया सोवा कर मोहारे। वो सबेरे चिरई बोलई पुतई के डँड़वा रे, डँड़वा रे। कई कहानिया धीरे धीरे ना, बीत जाए जिंदगानिया धीरे धीरे ना। अरे सोई सोई के हो भइया, सोई सोई के जिंदगनिया बिताई लिया, सोई सोई के। अरे मरई के बदिया भाग जइहें सब टोई टोई के, जिंदगनिया बिताई लिया सोई सोई के। सोई सोई के हो भइया, सोई सोई के जिंदगनिया बिताई लिया, सोई सोई के। अरे कवन हुआ रे, हमार खटिया हिलावत हा? हो तोरी ऐसी तैसी सारे, कहा थई खोपड़ी ना खराब किहा। सुखवा, छेदिया सारे तोहन हुआ ना? ए सारे, कहा थई सोवै दिया हमें आराम से, नाहीं तो अब्बै सारे हमार खोपड़ी खराब होए तो यही सारे गिराई बीसन लाठी मारब। बनवारी पाड़े ना बा सारे हमार बनवारी पाड़े। भाई सारे मेहनत करी थी, हरी वहरी घरे बहरे काम करी तो राती में सारे 2 मिनट की ताई वाला रे ना, सारे तोहन आए का खटिया हमार हिलावत हा। अरे, अरे, कवन हुआ रे सारे, तोरी ऐसी तैसी? रह ये सारे, बतावत है तोहरे सबका, उठाई दिया हमार। अरे बड़ी माई होई, का होत बा भगवान? अरे बड़ी माई होई, खटिया हमार कैसे ही डोलत बा? अरे बड़ी माई हो, करिया टूट गया। अरे राम हो, का सारे कवन हुआ रे? रही जा सारे, तोरी ऐसी के तैसी, चाही जवन हुआ। आ सारे तोहरे सबके भद्दरई लिखी बा। बनवारी खाते सारे मौत लिखी बा तोहरे सबका। आ छुआड़ा बन सारे। सारे सो भारू कई दे है, तोरी ऐसी तैसी, रही जा। अरे चुलबुला बप्पा, ठीक हो तू? ठीक हो? कुछ भवा तो नहीं तो है? मैं तो ना कुछ भवा रे चुलबुला के माँ, लेकिन सारी जवन हमरे साथे ही लंठाई करे बा ना, वका हम सारे का हुआ बहुत कुछ। कथे इतना बढ़िया से रजाई तानी के वलारा रहन। सार पता नहीं कौन देखत है, मजाक मजाक कई के सार खटिया वटिया हमार कुल उल्टी दीस। आग नीचे परन हम। ये सब उखमा जाई वही छेदिया का या सुखवा का है। हम जानी सारेन का दुइनो मिलन का। रात के सारे मजाक करे हैं, शेर का जगाए हैं, आज सारेन के बलि चढ़ाई दे। तो इनकी ऐसी तैसी का। अरे चुलबुला के बप्पा, सुखिया छेदी का आगे के ना कुछ करे है। भूकंप आए बा, भूकंप। का भूकंप? अरे बड़ी माई हो, अरे बचावा, गोहार लगा हो। अरे गोहार लगा हो, गाँव वाले बचावा भैया। अरे दौड़ा, दौड़ा भैया, भूकंप आ गया हमारे घर में। अरे गोहार लगा हो, बचावा, गोहार लगा भैया, गाँव वाले जल्दी आओ भैया। अरे चुलबुला भाई, सड़वाइन का है रे? सड़वाइन का कुछ भाव तो ना है। अरे पता ना, हम तो डरा के भाग गए। बेटा बोला रे, रहने बेटा, डरा डरा करे लगा तो डर के मारे भाग गए भगवान। देखा ना, डरा के देवालिया वालिया कुछ चिरकी गई बा। का देवलिया चिरे गए रे राम, टीनिया के मसाला लगवाए के देवाल बनवाए रहे, पक्का घर बनवाए रहे, आरसीसी के लिंटर परवाए रहे, तब वो फाट गयो रे, अरे राम हो। अरे राम, इतना भयंकर भूकंप, अरे बचाओ रे चुलबुला के भाई, मरी ना जाई हम। अरे बड़ी मैया, पता ना हमार बहिनी कहाँ बा। अब ओकर बियाह वाला है, भाई बाप मरी जाए तो हम चुड़ैल बन के तारे घर में पले हैं रे बड़ी मैया। अरे बचाओ दीदी, अरे बड़ी मैया, भूकंप आए बा बहुत तेज। आ गए बहिनी, आ गए। ठीक है, कुछ भाव बनाते हैं। अरे दीदी, बहुत ताकत बा, कपार, खटिया वटिया कुल हमार उल्टी है, मच्छर वच्छर डाली जवन लगाए रहे। अरे छोड़ा सड़वाइन, सही सलामत जिंदी बची गया है, वह शुक्र मनावा। खटिया खुटिया छोड़ा, मच्छरदानी चट्ठरदानी। अरे जीजा, इतना भयंकर भूकंप तो अपने जिंदगी में हम कबो नहीं देखे रहे रे अब। देहिया तो छिसिर गए रे अब, बहुत डर लागत। तो का घर वाला ना गिरा रहे तो भाग मारी गए हो, तो दीदी तो पता ना कैसे हवा अकेले छोड़ के भाग आई। अरे चुप रहा सड़वाइन तू, यही सब मनाबू कि घरा वरा गिर जाए हमार। अरे इतना रुपया लगा के तो जाए कौनो खान घर बनवाए है पक्का, और तू मनावत या भूकंप से घरा गिर जाए। जा सड़वाइन तू। अरे बनवारी बेटवा, हे बनवारी बेटवा, अरे कुछ पता चला हो बनवारी बेटवा? अरे तोहरे घरा कुछ आए रहा हो कि नाय? का देखा सारे का बुढ़ावा, सरऊ भूकंप आए रहा और का आए रहा, यस पूछा तो जैसे सारे कौनो मजा वाली बात बा। अरे भैया, हे देखा तोहार तो खटिया वटिया उल्टी गए हो। अरे भैया, तू तो यार पूरा भूकंपवा सबसे ज्यादा तोहरे न ऊपर अटैक किस। लागत बा तोहरे जान पहचान के रहा भूकंप। ओ तोरी बुढ़ऊ कैसी तैसी सारे, तोहका खिखियाए के सूझती बा। सारे मनई मरे से बचा बा, तू सारे ही ही हंसत हा। अरे नाही हो बनवारी बेटा, उ है हम कहन यार, हमरे घर यार पूरा ही लड्डू वाले लाग एकदम छनिया वानिया, अरगनिया अरगनिया सब खुड़खुड़ खुड़खुड़ हुए लाग। हम कही का हमार बूढ़ा तो चौंक के कूद के बैठ गए। फिर हम कहेन, "अरे, ई तो भूकंप हो बूढ़ा।" फिर आई सबका बहिरे किहन हम, लड़का बच्चन का। दौड़ के आवत है, हम कहेन, "चली बनवारी के बेटवा के देखी तो कुछ भवा तो ना।" अच्छा, तो बुढ़ऊ तू हमें ई देखा आया है कि हम जिंदा है कि मरि गई है? अरे नाही बनवारी बेटवा, तू काहे मरबा राजू, मरे तोहार दुश्मन। हम तो तोहार हाल चाल पूछा आए रहेन, हम कहेन चली देखी बनवारी बेटवा कैसा है, दुल्हनिया कुछ भवा तो ना। और हो दुल्हन ठीक यहाँ, कुछ भवा तो ना तुहैं? अरे छेदी काका पूछा ना, और तो बहिन डर के मारा सन पाती है कि दैया वैया थर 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 कांपत में देखत लाई है। अरे बड़ी माई हो, इतना भयंकर भूकंप तो हम अपने जिंदगी में नहीं देखे रहे। अरे बनवारी भैया, अरे बनवारी भैया, मोटका भौजी सढ़वाइन। अरे बनवारी भैया, जिंदा हा, कुछ भवा तो नाहीं तुहैं? बड़की भौजी, ठीक यहाँ तू, कुछ भवा तो नाहीं तुहैं? घर वरा तो नाहीं गिरी गा तोहार? चल सारे सुखा, तोरी ऐसी की तैसी। अरे जिंदा है कि मरि गा है सारे, यही देखा आया है तो ना। अरे पड़ोसी हुआ कि सारे दुश्मन हुआ तोनन, तोरी ऐसी की तैसी। अरे इहे मनावत है तोनन कि फलाने मरि जाए, सारे कुल जौन जर जमीन बा, जायदाद बा, घर दुआर बा, सब सारे हड़प लिया सारे। अरे नाही भैया, ऐसा नाही कहे का मतलब रहा हमार। हाँ, सारे मतलब हम तोहरे दुइनो जनिक जानित बढ़िया से। अरे सारे सुखा बच गया आज बनवारिया बे। हाँ हो छेदी काका, हम तो सोचे इतना भयंकर भूकंप आए रहा, बनवरिया उनवरिया कुल घर निपुरि गा होइहैं। चल के जौन सर सामान होए कुल उठाए के लई जाए के अपने घरे रखी। नहीं देखा सारे बनवरिया के तो कुछ भवा ही ना है, पिए गए सार टन्न बा। अरे बे सुखा, वही चक्कर में तो हम आएन कि चली देखी सारे निपुरि गा हुए इन्हन कुल। और इन्हन के जौन घर दुआर होए जाए सब हड़प लिया जाए अपना। लेकिन का बताए भगवान, पता ना कब मनौती अपने सबके पूरी करिहैं। ए सारे, का सोचत विचारत है, काने में फुसुर फुसुर करत है? सारे निकल जाए हियाँ से हमरे दुआरे पर से, सारे नहीं तो हमार खपड़ी खराब है बा। तब नीक से सोए नहीं पाए है, अब सारे कुली गुस्सा तोहरे दुइनो जने के ऊपर उतारब। सारा हियाँ बनवारी पांड़े के लहास देखे आए है। ए नाही हो बनवारी बेटवा, ऐसा ना कहा भैया, ऐसा ना सोचित हमरे सब। उ तो एक ठी लोटा वहीं रखे रहेन अपने खटिया के लगा, भूकंप आए पता ना ई ओरिया लुढ़ुक के तोहरे मोहरा करिया आए लोटा, वही लोटवा अपन हेरे आए रहेन हम तो। हाँ बनवारी भैया, वो हमार एक ठी कच्छा रहा, वहीं फैलाए रहेन मोहरवा पे, वह भूकंप में उड़ के ई ओरिया उड़ के चला आवा, वही हेरे हमहू आए रहेन अपन ललका कच्छवा। हो तोरी ऐसी के तैसी, सारे भाग जा हियाँ से। आहे सारे वह कहा ललका कच्छा पहिराए के सोटा सोटा मारा, सारे होई जाबा तरह दुइनो जने। तोरी दुश्मन की ऐसी के तैसी। अरे बनवारी बेटा, काहे गुस्सात है यार हमरे सबके ऊपर? भाग सारे, भाग, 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 अरे भाग जा हमरे मुहारे पास से। अरे भैया जात है, जात है, काहे राजू इतना गुस्सात है हमरे सबके ऊपर? अरे चला भागा छेदी काका, ई बनवारी के सारे खोपड़ी सनकी बा। चला नहीं सारी अपने सबके जिंदगी में भूकंप लाई दे।